झिनकू बप्पा, हमार बात सुना। कहा, का कहत हू? तो जनबे करत है कि अपने गौवा मा जागरण होए वाला है। अब ओहमा अबकी सब मेहरुए कहत यहाँ कि तू ही दुई परानी पूजा करब्या। तो हम ई सोचत रहन कि पहिरे के ताईं काव खरीद ली, साड़ी लई ली या लहंगा? जवन तोहार मन कहे वहै लई ल्या। मने तोहार काव कहे के मतलब बा कि हम अपने मन वाली करी थी, हम मनमानी यही आन मेहरुअन के तरह? बिना तोहसे पूछे कदम दुआरे नाय रखी, चौखटी नाय पार करी, हैं? अगर हमका अपने मनमानी करे के होत तो तुहसे ना पूछे आइत, समझा कि नाय? अरे यार, हम कब कहेन कि तू मनमानी करत या? हम कब्बो ई बात कहबे नाय भएन आज तक। हम ई कहत रहेन, जौन तोहार इच्छा हुए, उहे लई ल्या। पहिरे तुहे बा, तोहार का मन कहत है? हर चीज सोच के ले आई थी। जैसे अबे लहंगा ले ली, तो एक दिन पहिरे के बाद उ बेकार हो जात है, रुपया तमाम लागत है। और साड़ी ले लेबे तो ओका कहूँ भी कैसे भी पहिर के चली आवा करब, चली जावा करबे, बादो में यूज हो जाए। अब लहंगा पहिरे हम कहाँ चली जाब? काम करा, साड़ी न लई ल्या। अच्छा, साड़ी लई ली। तू का सोचत हा कि सबके मेहरुआ हुआँ लहंगा पहिर के खड़ी होए, हम साड़ी पहिर के खड़ी होई? और हम बेकार लागी और सब सुंदर लागे? हैं? का सोचे हा तू हमरे बारे में? हम अतनो ना समझ पाई कि मर्दन के सोच का है। पागल समझे हा हमका? लहंगा पहिरी है सब। आज तक हम सबका फेल करत आएन। अब अगर सब हुआँ लहंगा पहिर लिही और हम साड़ी पहिर लिहन, तबो हमार मान घट जाए। हम कब कहेन कि तू बेकार लागा? जवन तोहार दिल कहे ओका लई ल्या ना तू। हम तुहे ई थोड़ो कहत ही कि नाही तू सड़िए लई ल्या, लहंगा लई ल्या। और हम तो ई कहत ही कि तू दूनौ लई ल्या, साड़ी लई ल्या, लहंगा लई ल्या, जवन तोहे नीक लागे वह पहिर लिहू। अच्छा, तू हमका पागल जानत है। साड़ी लई ली, लहंगा लई ली, घर का कुल रुपया बर्बाद कई डाई। एक ठू जागरण न हुआ, कुल रुपया हम जागरण में पहिरे ओढ़े में खर्च कई डाई। इतनी पागल तुहे नजर आवत ही, हैं? और साड़ी लई ली, लहंगा लई ली, काल का तू ताना दे कि कुल रुपया हमार खर्च कराई दिहू। अरे, हम ई कहाँ कहत ही कि तू कुल रुपया खर्च कराई दिहू, या कब्बो ताना मारेन आज तक कि आजै मारी देबे। हम तो तोहरे मन राखे के मारा कि तोहार मन रह जाए, जौने में तू नीक लागा, वह लई ल्या। तोहार कहे का मतलब बा कि हमरे ऊपर लहंगा ना नीक लागे? कई बार लहंगा पहिनेन, इहे रहा कि दूसरे के लाए रहन, भौजी के, कहूँ बहिनी के, कितनी सुंदर लागेन, लोग तारीफ किहे। तोहार कहे का मतलब बाटे? हम तोहार पूरी सोच समझत ही, तू हमका सही सलाह काहे ना देते? एक काम करा तू, तुहका अगर ई लागत है कि हम तुहे गलत सलाह देत ही, तो केहू और से सलाह लई ल्या, उ जवन तुहे सलाह दई दे, वह हम तुहका देवाई देब, जा। हम कब कहेन कि तू हमका गलत सलाह देता? हम तो ई कहत ही ना कि तू हमका सही सलाह दे द्या। और केहू और से काहे के हम सलाह ले ली? हम हियाँ खड़ी यही तो भुइयाँ भार उभा बा। अब्बे दूसरे के मेहरारू आए होत कुछ पूछे तो 36 घंटा बतौते ओका ज्ञान, हैं? सब समझी थी। आपन मेहरारू दुनिया का काटे दौड़त है, पड़ोसिन दुनिया का नीक लागत, चाहे वह खदगोबरिन रहा है। काम करा, तू आवा हियाँ बैठा, हम जाई खेत देखि आई। जब तू सोच विचार ढंग से कई लिहू, तो हमें बताऊ, हम तुका लइके बाजार चलबे, वह देवाई देबे। हाँ, हाँ, तू हमरे लगे काहे के बैठबे? तू दूसरे के मेहरारू के लगे बैठबे कि आपन मेहरारू खड़ी हो जाए, 5 मिनट बात कैले तो मूड़ पिराए लागत है। दूसरे के मेहरारू अगर खड़ी हो जाए तो दिल खुश हो जात है। जाओ, जाओ। अच्छा, हम यहीं बैठ रही, तू सोच ला तब बतावा। जब हम कुल सोचिन लेब, त तू कौने दिन के ताया हा? आपन काम करा, हमें अब तुमसे बातें ना करे का है। देखत हा भैया, कवन धर्म संकट के स्थिति खड़ी कई दिहे यहाँ, हैं? इतना परेशान ही। अपुएं कहिहैं, अपुएं सुनिहैं, अपने चलइहैं, तुहिन का उल्टा बेवकूफ बनइहैं। यही कहाथे मेहरारू।